उपासी करा, अब बिहान पीसा जाए। एकदम हमार तो हाथ पिराए लाग, इहे पीसत पीसत। यही अतरे में तहार हालत खराब होइ गवा। अरे पहिले की नाई, वो तो भिनसरहिन उठ के पीसे के परत हुए तो पता चलत। अबहीं एक सिकहुला चाउर नाई पीसी है, परेशान होइ गई। काय अम्मा, पीसे ना एक तसला चौरा, देखती ना यहाँ। अब पूजैया करे भरे तो होई गवा बाटे, अब रहई दिया, नहीं तो बिहान पीसा जाए। अब हमसे पिसाए उसाए ना, हमार हाथ गोड़ पिराए लाग एकदम, बैठे बैठे गोड़ पिराए लाग, करिहाँ पिराए लाग, और हाथ एकदम बतिये अलग बा। देखत ही है बहिनी, 3 चिक चाउर का पीस दिही, मारी एकदम परेशान होइ गई। अब पहिले के जमाना रहा बहिनी, चक्की वक्की नाई रहत रही कि गोहूँ लइ जाए के धर आवा, चक्की पर पीस के धरे रहे, जाए के उठाई लावा, आराम से सानी गोंज के बनाई के खा रोटी गरम गरम। अरे बहिनी, पहिले के जमाना रहा तो चकिया से मनई पीसत कूटत रहा। हाँ, उठ जाए भिनौखे बहिनी भोरहरिये, 4 बजे से पहिले मनई उठ जाए मेहरारू घर के, और लाग जाए कूटब पीसब करे। गोहूँ पीसे, ओका चाले, त ओकर रोटी बने बहिनी, धान कूटे, त ओकर भात बने। आही रे मोरी मैया, पहिले चक्की वक्की नाई रहत रही अम्मा? नहीं मोटका, पहिले चक्की वक्की नाई रहत रही, मनई ऐसे पीसत कूटत रहा चकिया लाए। अरे कैसा हो बूढ़ा, पीसे कूटे जुटी यह दोनों जानी, सास पतोह। यह देखा, आई गई चटकीलियो, दाँत काढ़े। अरे बूढ़ा धरा होते चकिया पाए, पाड़े काका के पीस डारे होते। चकिया लइके जुटी यहाँ दोनों जनी, बड़की जीजी के हालत खराब होइ जाती बा। देखाइन में लागत बा। चटकीला बहिनी कहाँ लइके जाई पिसावे 3 चिक चाउर, एक तसला, एक तसला चाउर केहू पीसे? अब बिहान में पुजैया करे के बाटे, तो कहे, "लावा बिहान पुजैया कई डारी," तो ये जौरा उरा कहे, "ला पहिले जुहाई के धइली पीस पासी के, आ नाही तो बिहान कहाँ पीस मिले बहिनी?" अरे बहिनी, बिहान पुजैया हुए बड़की जीजी के, मने बहिनी बिहान फरा जाउर रिसियाव कुली बने, तगड़ा तगड़ा आइटम बने हो बहिनी बिहान। चला बढ़िया बा बहिनी, पहिले पता चली गवा, बिहान खाना पीना ना बनाउब, हाँ। अब यही जीजी खिया ने पानी रहा बहिनी, खाए तो मिलबई करे फरवा जौरिया रिसियैया। तो भले बा बूढ़ा पहिले बताई दी, तैयार रहा बिहान की ताई। और बतावा हो चटकीला, कैसा रहरिया बहरिया आई परी? ए बूढ़ा, बस ऐसे घूमत टहरत चली आया, कहाँ चली तहरे सबके तीन जी हाल चाल लैली। हाँ हो बहिनी, पड़ोसी के हाल चाल बरोबर लिए के चाही। बैठा चटकीला, बैठा खटियावा पे। तोहारी अम्मा भले हैं, भले हैं तोहारी बूढ़ा? हाँ अम्मा, हाँ, भले हैं बूढ़ा हमार। बस उहे तिनची करिहैया पिरात है, गोड़वा पिरात है। हाली से उठी बैठी नाई पौती। अरे का करबू, तो बीमारी बाटे बूढ़ मनई के। बूढ़ मनई कुल यही से परेशान है। हाँ बहिनी, कहूँ हाथ पिराए, कहूँ गोड़ पिराए, कहूँ दाँत पिराए, कहूँ मूड़ पिराए, इहे लाग रहत है बुढ़ापा बियर मनई के। ए बड़की जिज्जी, तू नाय बोलत यहाँ कुछ। हमें लागत बा जिज्जी, चौरा पीसत पीसत तार हालत होई बा खराब। अरे ऐस कौनो बात ही ना, ना हो चटकीला। अबहीं तो तू हमका दिया तो हम तो दुई बोरा चाउर पीस डराई अकेले। अरे बड़की जीजी चला, हम जानी थी जीजी, तू कैसे बहका थी। आई गई माई, उते भरे में कानून चालू कर दी। तो चटकीला बहिनी तोहरे पुजैयावा कैली ही तोहार बूढ़ा? अरे नाही अम्मा, अबहीं कहाँ कैली ही, अबहीं हमरे धनवा न तैयार बाई, मंसूरिया हुए। हाँ, धनवा तैयार हुए, पीटा जाए, झुराए, दरावा जाए, तब पिसावा जाए, तब फिर कहूँ हुए पुजैया। अब बूढ़ा फुरे तोहरे बहुत तेज काम करे मुला बकी। इतना हाली तोहरे धनवा तैयार होइगा, काटिउ लिहा, दरिउ लिहा, पिसती वहा। अरे तो चटकीला हमरे सब मेहनत करी थी, मेहनत। ई नाई कि एक एक थरिया खाई ली घूमी गाँव भरे में दुआरी दुआरी। हमहू ललकी दखिनाही दिन अब वही खेतवा में जुटा रहा जाता रहा। सींचा पाता, दवाई, खाद, निरावा, गोड़ावा, दियस के दकाव, दकाव, दकाव। इतना मेहनत करा गा खेते में, त जाए के तैयार भवा उतैली। त उतैली पुजैया पाठ कइ लिया जात बाय। एकरे बाद बढ़िया मजे से खावा जाए, फरा बनाए बनाए चौथे पजाए। अरे हाँ हो बहिनी, जबले पुजैया नाय भवा रहत, देवतन का नाय चढ़ा रहत, तबले कहाँ खाए के मिलत है फरा वरा। यही ताय तो मनई जैसन तैयार हुआ थे, तैसे पहिले बनाए बनाए के फरा रसिया हो जाओ, देवतन का चढ़ाई दिया थे, ओकरे बाद जब मन का तब बनाए बनाए खा करा थी। हा बहिनी, हमरे 1 बीघा बैठावा रहा हाइब्रिडवा, वह हाइब्रिडवा बैठावा रहा 90 दिनवा, तो तैयार होइगा, अक्सरी बैठावा रहा है। अरे जब तो सबके बेरनिया परत रही तब हमरे बेरन गड़ि गई रही ही। हाँ, तो अक्सरी बैठी रही तो अक्सरी तैयार होइगा बहिनी, वही महका आए काटि के लइके आए है, दरी के पीसत पासत है। अच्छा हाँ, तब है तो बूढ़ा, तब है तोरा अक्सरी तोहरे तैयार होई गवा। नहीं तो वही थोड़ा के तैयार भवा है। आ कहाँ गई बड़की जिज्जी, कहाँ गई तोहरे देवराना जवन दोनों जनी है, ललका दखिनहा? कहाँ उन्हों से मिल भेंट कइ लीतिन जी, कई दिन से मिली नाई है। गए दोनों जनी वही सरियावा पे गोबर ओबर फेंके। हमरे दोनों जनी हियाँ चाउर पीसत है मिली के। अच्छा बड़की जिज्जी, भले बा, भले बा। अरे वाह, देखा चटकीलवा, जेका अगोरत रही, आई गई, जेका याद करती रही। अरे आवा हो ललका, आवा दखिनहा, कहाँ गए दोनों जनी? कब से आके बैठी है तोहरे दुआरी पे, तोहरे दुई जनी पता ही ना। चटकीला जिज्जी गए गवा गरहा गोबर फेंके सरियावा मा के, उहे फेंक वेंक के भाई छुट्टी मिली तब आवा जात बा हमहू ललका जिज्जी। अच्छा ए ललकी दखिनही, आ मोटकी तहू, तीनों जनी सुन लिया जा ध्यान से, बिहान कवन कवन टहली करे के बा, हाँ? हमें नाही तो भुकवाई डालत तोहरे सब जनी पूछ पूछ के। अब काव करी अम्मा, अब काव करी अम्मा। यही ताई हम आजे बताए दिए थे, अपन अपन काम याद रखे रहे, हाँ, ताकि पूजैया खाना जौनी बा सब किए बनी जाए टेम से और पूजा पाठ टेम से होई जाए, दुपहरिया ना हुए पावे। हाँ हो बहिनी, पूजैया हुए थे देवतन के, तो वहू में ढेर के बड़ी साफ सफाई से खाना पीना बनत है हो बहिनी। पहले तो कुल घर के साफ सफाई करे पर बड़ी मेहनत से, फिर खाना बनत है, तो बहिनी बड़ा टेम लागत है, बड़ा झाम रहत है। यही ताई इनके सबका कुल काम बताए रहा, तो हाली हाल कइ लेइहैं बहिनी। हाँ, हाँ, बता दिया, मैं बताए रहबू तो भले रहे, पूछे के ना पड़े दौरी दौरी तुमसे। हे ललका जिज्जी, भसड़ो ना सुने पड़े बूढ़ा टूढ़ा के, भिनौखा भिनौखा। हाँ? ए अम्मा, सबसे पहले तो ई बताई दिया, बिहान बने काव काव? हाँ। अरे काव बने काव, जानती हूँ ना तोहरे सब जनी। फरा बने, रसियाऊ बने, जाउरी बने, फरा के साथे साथे बने कढ़ी। समनवा काव काव लागे पूजवा पठवा मा, अम्मा इहो बताई दिया, ताकि जुहाए मा आसानी रहे। हाँ? तोहरे सब जैसा मेहरारू है, हर सलिए तोहरे सबका बतावे, तोहरे सब भुलाइन जात हूँ। तोहरे सबका ना याद बाई काव काव लागे। अरे छिउले के पाता लागे, छिउले के पाता नहीं, केरा के पाता जौने पे पूजवा चढ़े, फरा रहे, फरा तो बने रहे, फरा बनावे पड़े, कोहड़ा के फूल लागे, बेर्रव के फूल लागे, गुड़ लागे, यही कुल लागे और का लागे? अच्छा भले बा अम्मा, भले बा। दारू वारू तो ना लागे अम्मा? हाँ, नहीं तो बीड़ी सिगरेट दारू मंगावा जब पूजा करे बैठे तो। का कि हो दारू ये नहीं ना हो, तमको ये नहीं ना, सिगरेट वही नहीं ना। हाँ? नाही माई, दारू सिगरेट ना लागे, देवता लोग थोड़ो दारू सिगरेट पिया थे। अरे अम्मा, तुही तो कल हियाँ पूजवा किहे रही हूँ, तो चढ़ाए रहू एक बोतल दारू, एक बंडल सिगरेट, तमाकू कुल तो चढ़ाए रहू बूढ़ा। हाँ? तो मायू घर के देवतन का थोड़ा चढ़ा रहा, उ तो जौन अपने अजिया बाबा, बुढ़ऊ, बुढ़िया, वैसे पुरखा पुरनिया जवन है, वनका सबका चढ़ा रहा। तो वही सब जवन जवन चीज खात रहे, पसंद करे रहे, तो उहे उहे चढ़ा रहा। और जवन बिहान हुए, में घर के देवता जवन है, वनके पूजा हुए, पूजैया हुए। हाँ, तो वही सब दारू वारू, ई गंदा चीज ना पसंद कर दिन। एके तो नाव न लिहू, हाँ। अहि रे मोरी मैया। ना दोइनो मिली पगली अठी हैं, दोइनो के दोइनो। हाँ, तो भिनौखे सब जनी याद रखे रहो, भिनौखे उठ के घर दुआर बहार तार के लीप लाप के फिट कइ लिहू, हाँ। अब खाना के सामान जुआ दिया जाए, खाना हम बनाई लेबै। अब ओकरे बाद कोहड़ा के फूल जाए तूरी लायू, केहू केहू। और केहू जनी चली जायू, तलवा मा से तूरी लायू, बेर्रा वाला फुलवा उहै, पाँच छह ठू। अच्छा ठीक बा बूढ़ा, जान गया, यादव कइली हम हमरे सब बिहान काव काव करे के बा, कौन कौन सामान लावे के बा। अच्छा बा, जात हई हमरे सब तिनची आराम करे। अब गोबर ओबर फेंक के आवा गवा बा, मूड़ पिरात बा। बड़ी हाली थकी गई दोनों जनी। काव करी अम्मा? हे अम्मा, हे हमहू के जाए दे अम्मा, हमारा हथवा पिराई ला, काव करी, हमहू थक गए, हमहू जाए दे अम्मा, तिनची आराम कइली जाई। जा मटकऊ जा। जय हो करिया बाबा, जय हो फूलमती माई। आपन आपन प्रसाद आई के लिए, आपन आपन प्रसाद ग्रहण करें। नई फसल के पहिला पहिला निवाला आप सबकी ताई। आवे फूलमती माई आवे, आवे करिया बाबा आवे, खुशी खुशी आपन प्रसाद आपन चढ़ावा ग्रहण करें, और खुशी खुशी ग्रहण करें, और हमरे सबका कुली घरन का खुशी खुशी ऐसे राखे रहे, हमरे पतोहियन का खुशी खुशी राखे रहे, हमरे नाती पोता, हमरे बिटिया बेटवा सबका खुशी खुशी राखे रहा। करिया बाबा, फूलमती माई, हमरे घर परिवार के सभे मनई सुखी रहे, हमरे घरे के सुख समृद्धि बनी रहे। जय हो करिया बाबा, जय हो फूलमती माई, जय हो करिया बाबा, जय हो फूलमती माई, जय हो करिया बाबा, जय हो फूलमती माई। जवन कुछ गलती भूल चूक भय हुए, वका माफ करिए। जय हो करिया बाबा, जय हो फूलमती माई, जय हो करिया बाबा, जय हो फूलमती माई। ए बहिनी, अबहीं पूजवा चलत बा, एनके बा बहिनी। अरे वही बना पड़ा, बढ़िया नीक नीक गांठा मांगी मांगी। हाँ? मटकी है, तहूँ मनाइ ले देवता बाबा का। हाँ, फूलमती माई को मनाइ लिहो, नहीं तो फूलमती माई रिसियाइ जइहैं ना, तो सब कमवइ गड़बड़ाइ जाए। मनाइ ले बढ़िया के, मनाइ ले। जय हो करिया बाबा, जय हो फूलमती माई। अरे मोरी मैया, अरे ललका जिज्जी, हम तो जानी बड़की जिज्जी उल्टी पड़ी। अरे नाई रे दखिनाही, बड़की जिज्जी उल्टी नाई पड़ी। गोड़े गिरती है, गोड़े देवता बाबा के। हाँ? गोड़ धरी करिया बाबा, गोड़ धरी फूलमती माई। हे करिया बाबा, हे फूलमती माई, जवन कुछ गलती भई होए हमसे, वका आप क्षमा करिहे हमका गेदहरा जानि के। और जवन बन पाई बाय हमसे, तवन आप प्रसाद के रूप में ग्रहण करें, हमार पूजा पाठ स्वीकार करें। जय हो फूलमती माई, जय हो करिया बाबा। हे फूलमती माई, ए करिया बाबा, एक बात और, ई जवन फरा जाउर, रिसियाव, ई कुली जवन आपका चढ़ावा गा बाय ना, अरे फूलमती माई, ई सब हमही बनाए हई, हमही बनाए हई। मने सबसे ज्यादा मेहनत हमही करे हई, तो सबसे ज्यादा शक्ति हमही का दिहो फूलमती माई। हाँ, जय हो करिया बाबा, जय हो करिया बाबा, जय हो करिया बाबा। हमार पूजा स्वीकार करा करिया बाबा, हमार पूजा स्वीकार करा फूलमती माई, हमार चढ़ावा स्वीकार करा। आपन कृपा बनाए रखियो हमरे ऊपर। हाँ, ऐसे ही फूलमती माई, करिया बाबा, ऐसे हम दिने दिन मोटाई, हमरे मोटापा के केहू नजर ही न लागे। अरे बस ही करा मोटकऊ, केतना मनाई डारती अहा। अरे ललकियो दखिनाही तो हैं, वाला न करे दिया पूजावा। आ देखा बूढ़ा टूढ़ा पूजावा नाय करे दियती हैं सुख से। जय हो करिया बाबा, जय हो फूलमती माई, जय हो करिया बाबा, जय हो फूलमती माई। हमार गलती माफ करिहे, क्षमा करिहे। जय हो फूलमती माई, जय हो करिया बाबा। चलो ललकी दखिनाही, चलो, तो दोनों मिला मनाई दनाई लिया। हाँ? जय हो करिया बाबा, जय हो फूलमती माई, जय हो करिया बाबा। जय करिया बाबा, जय फूलमती माई, जय हो करिया बाबा, जय फूलमती माई। जय करिया बाबा, जय फूलमती माई। बोलो करिया बाबा की जय। बोलो फूलमती माई की जय। चला हो बहिनी, अब तो पूजा खतम होइ गवा, अब तो खाए के मिले, हाँ। चला बहिनी, मांगी के गांठी फरा जाउर रसिया। हाँ? तेरे मंदिर में ममता का खजाना है, मैया तेरे मंदिर में ममता का खजाना है। ओ मैया तेरे मंदिर में ममता का खजाना है। मैया तेरे मंदिर में ममता का खजाना है। मैया तेरे मंदिर में ममता का खजाना है। मैया पापी अधर्मी को तुझे पार लगाना है। मैया पापी अधर्मी को तुझे पार लगाना है। मैया तेरे मंदिर में ममता का खजाना है। मैया तेरे मंदिर में ममता का खजाना है। बोलो माता रानी की जय हो। वीडियो पूरा पूरा देखे की ताईं सभै दर्शक भैया बहिनी दीदी लोग का बहुत बहुत धन्यवाद। और जात जात, हाँ, नंदिनी सरोज बहिनी, हाँ, नंदिनी सरोज बहिनी कहे रही हैं कि बड़की जीजी मेरा भी नाम लीजिए वीडियो में। तो नंदिनी सरोज बहिनी, आपका बहुत बहुत धन्यवाद मोटका जीजी की तरफ से और मोटका जीजी के पूरी टीम की तरफ से। आप ऐसे ही लगातार वीडियो देखत रहें और मोटका कार्टून चैनल का सब्सक्राइब ना किए हुए अभी तो फिर सब्सक्राइब कर लिए और वीडियो का लाइक कर दिए और ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। नंदिनी सरोज बहिनी ऐसे ही प्यारा प्यारा कमेंट लिखत रहे, वीडियो कंटिन्यू देखत रहे और माता रानी की कृपा आप ऐसे ही हमेशा बनी रहे। जात जात ले एक बार फिर से बहुत बहुत thank you, बहुत बहुत धन्यवाद। ऐसे ही प्यारा प्यारा कमेंट लिखें, वीडियो का लाइक करें।